आई गए देवरानी जमाना, जेठान रानी बच के ही रहना। आई गए देवरानी जमाना, जेठान रानी बच के ही रहना। बच के ही रहना जेठानी, बच के ही रहना। अरे दिन भर में खाना चार बार हुरेली, अरे दिन भर में खाना चार बार हुरेली। देवरनिया खाई खाई के खटिया के कर तुरेली, देवरनिया खाई के खटिया के कर तुरेली। बताओ भइया, जब से हमार छोटकी देवरनिया आइल आय, तब से हमरे अम्मा का एकदम तेवर बदल गइल बा, हमरे बूढ़ा का। बस उहे एक ठू उनके पतोहिया छोटकी ही, बाकी ना हमरे मझली हन और ना हम हन। बस खाली उहे एक ठू उनके निगाह में छोटकी पतोह हई, और हमरे लोग तो उनके निगाह में एकदम कुकुर बिलार होइ गए हन, जस चाही तस कुकुर बिलार। हमरन के कौनो इज्जत ना कौनो खबर है उनके, बस खाली उहे एक ठू उनके निगाह में एक ठू छोटकी पतोह ही उनके बस। जब हम गौनवा आए रहेन, तब हम नीक रहेन। तब हमार बूढ़ा गाँव भर में जाए के हमार बहुत बड़ाई करत रही कि हमार पतोहिया बहुत नीक ही, बहुत नीक ही, बहुत नीक ही। मझिलकी बड़ाई होत रहा, हमरो बड़ाई होत रहा। लेकिन जब से ई छोटकी इनके आई ही, छोटकी दुलरुआ पतोहिया, तब से इनके एकदम तेवर एकदम बदल गया है, जस चाही तस बदल गया है। काहे बदल गया है? के केका कुकुर बिलार बनाए है बड़की जीजी? अरे बूढ़ा बनाए ही मझिला बूढ़ा, जब से उनके छोटकी पतोह आइल या, तब से उनके तेवर बदल गया है, तब से वह हमार और तोहार कौनो इज्जत कदर नाई करत ही। बस हमरन के एक कुकुर के घत पालत ही, जैसे लगत है कि आ घर में हमरन के कौनो इज्जतिये नाई है, हमरे लोग कुछ करते धरते नाई हन, हमरे लोग के कौनो ढंगे गुण नाई है। बस हई तो वह एक ठो उनके खाली छोटकी पतोह ही, बाकी और दुनिया में उनके केउ नाई है। बस वही के लइके भजन करत ही शायद वह बूढ़ा। हमरे तो समझिए में नाई आवत है कि अब हम का करी और का ना करी। हाँ जिज्जी, एतने भर नाई, हम्मे तो एकदम गदही बनाई दिहे ही, गदही। हम्मे तो हर बतिया में गदहिया, गदहिया कहि के बोलावत ही जिज्जी। का हम्मे देखे गए रही बियहवा मा, तब नाई देखे रही कि हम गदही हई कि सियार हई कि मनई हई, तब उनके नाई देखात रहा। तब तो बियह के लइके आई तब मनई रहेन जिज्जी, लेकिन जिज्जी जब से वो छोटकी पतोहिया के लइके आई ही, तब से हमरे दोनों जनी के कुकुर, बिलार, सियार और गदही, गदहा हमरे सब कुलिये उनके निगाह में देखाए लागे हन। अब उनका एकदम निगाह गलते होइ गए हमरेन के ऊपर। जिज्जी हो, पहिले बूढ़ा गाँव भरे में हमरन के जाए जाए बड़ाई करत रही कि हमार बड़की पतोहिया बहुत नीक ही, हमार मझिलकी पतोहिया बहुत नीक ही, काम एको घर में छुटत नाई है, सारा काम करत ही, हमार सेवा सत्कार करत ही। लेकिन जिज्जी अब उहे बूढ़ा जाए के गौवा भरे में काऊ कहत ही जिज्जी कि बड़की पतोहिया कामचोर ही और छोटकी झगड़ालू ही। बड़की पतोहिया कामचोर उनके निगाह में देखाए लागी और मझिलकी पतोहिया झगड़ालू देखाए लागी। अब जिज्जी छोटकी पतोहिया उनके आई गई तो हमरे सब कामचोर और झगड़ालू उनके निगाह में देखाए लागे जिज्जी। बूढ़ा ना मनई नाई होत रही, इंसान में नाई रही। बूढ़ा का रंग रूप एकदम बदल गया, गिरगिट होत रही, गिरगिट। जैसे गिरगिट लोग रंग बदलत हैं, वैसे बूढ़ा रंग बदलत ही। लेकिन जे ऐसन रंग बदलत है ना, तेकर बुढ़ौती में बहुत नरगत होत है ललका, बहुत नरगत होत है। कुछ मनई कहत हैं ई गौवा में कि पतोहिए खराब होती, पतोहिए खराब होती, बुढ़िए नीक होती, लेकिन ऐसन कौनो बात नाई होत है। बूढ़ो लोग खराब होत ही, बूढ़ो लोग बहुत खराब होत ही। आखिर उन्हीं तो तीनों बेटउए हुए, उन्हीं बेटउअन पे तो हमरे लोग आए हैं कि हमरे दुर्व्यवहार काहे करबे। लेकिन यहाँ देखो हमार बूढ़े ऐसन दुर्व्यवहार करे लागी हमरे लोग के साथे औते, जैसे छोटकी पतोह के पाई है दखिनाहा, तैसे देखो, देखो बूढ़ा के एकदम रंग बदल गया है, एकदम बदल गया है, पूरी तरह से बदल गया है। जिज्जी जानियो नाई काहे दुर्व्यवहार करत ही। अरे उनके दुलरू पतोहिया जौन आइल या छोटकी पतोहिया ई तनिका दहेजवा ढेर लइके आइल या जिज्जी। और हमरे सब जब आइल रहन तो हमरन के दहेज के जमाना इतना नाई रहा, इतना नाई केउ मांगत रहा। और यही बूढ़े कहे रही कि खाली बिटिया दे दियो, सुतार चाही, हमरे घर में आए के इज्जत से करे खाए, बस उहे भर जरूरी है, दान दहेज के जरूरी नाई है। लेकिन का है जिज्जी ना, ये तनिका दहेज वहेज लइके आई ही तो यही के नाते बूढ़ा इनके मान जान तनिका ज्यादा ही करत ही। लेकिन जिज्जी हो, हमरे सब दहेजवे खाली लइके नाई आ हन, लेकिन आज तक सेवा सत्कार काम बूत में कौनो कसर नाई छोड़ेन जिज्जी। नैहर सासुर हमरन के कुल बराबर बना है। ई तो नाई केउ कहे लायक कि फलाने पतोहिया ऐसे ही वैसे ही, फलाने मेहररुआ ऐसे ही, फलाने बिटिया ऐसे ही। कम से कम दादा माई नौवा और अपने घर परिवार नौवा तो रोशन करा गा है जिज्जी। अरे बहिनी, तब बूढ़ा समझत ही रही, लेकिन जब से मोहनवा पाए गई हैं, तब से भुलाई गई हैं। तब से ई नाई देखत ही कि कैसे हुआ सत्करवा करे रहा। अब उहे देखो, बाहरे बूढ़ा बैठी हैं, अब पतोहुवन का छोटकी घर में सूती ही। अब यह अगोरत ही कि खाना अब्बे जीजी बनाई के अगोरइहैं, तब एक कौर चलब खाए लेब। कहियो जब से आई हैं छोटका पतोहुवन का, तहिया उनका कहिया गोड़ हाथ चली हैं डबोटी हैं। हमरही बनाई खियाई के खाना पानी तब चली थे, उनके बूढ़ा के गोड़ हाथ डबोट के तब सूता जात है, उनके सेवा सत्कार करा जात है, उनके बार बांध दिया जात है। कहियो उनका छोटकी पतोहियो किही हैं, लेकिन बूढ़ा के शान वही रुपये पे है, रुपये शान नाई करे के चाही। वही जीजी, आपन मोहन बूढ़ा घरे ना है, हमरे दुनो जनी से का करे का है? हमरे सब तो अपन अपने कामे में ध्यान दिया जाए, बूढ़ा जाए अपने पतोहे मार वार सहाय बाऊ, और का करा जाई हमरे सब, जब बूढ़ा मन बढ़ाए ही उनके। तो भैया बहिनी बाबू लोग, अगर हमार जीजी कॉमेडी वीडियो पसंद आइल होई तो हमरे चैनल के भैया लाइक किहो लो, सब्सक्राइब किहो और कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि हमार कॉमेडी आप लोगन के कैसन लागल बा। तो भैया बहिनी आप लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि हमरे लक्ष्मी कार्टून चैनल के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो भैया, आप लोग से हमारी ये विनती है।